न जानी ये पतोहन के मन मा का है, कुछ समझ ना मिलत। आम अब पाके वाला हुआ जात है, पानी बरसी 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 गद्धर हुआन जात है। अचारे क आम एक्कौ नाई तुरवाई। का जनी का चाहत यहाँ, जानो बनइहैं न का। अरे तनी खटाई अचार रहत है त खा पानी नीक लागत है। और रही बात अपने घर के बात ही नाइन, हमें तो बिटिवन का भी दिए का है। कहूँ इन्हन परसन ताप के मारा तो नाय, ई करत यहाँ कि ना बनवावे। समझ नाय पावत ही। आज लाओ बोलाई पूछबे करी। बड़ी तो गया हाँ हमरे बगिया, देखा काव कइ के आवत ही। का हो मलकिन, ई कहत रहन, हमार जुतवा दइ देतू तो हम जाइत छोटकी बिटिवा के हियाँ होइ आइत। उनके हियाँ पटीदारी मा भागवत बैठी है, तो निपटाए आइत। वह ना जाबे तो कहिहैं कि आए ना आए बप्पा, नेवता देहे रहन है। अब बेशक पटीदारी का, लेकिन जाए तो परबे करत है। काउ कहा, बच्ची के हियाँ जाबे छोटकई? अरे आज ना जा, आम वाम टूट जाए, तनी अचार वचार बन जाए, तब जाया। भागवती अबे काल्हिन शुरू भवे, चले 5-6 दिन। मेलवा तक तो जाबे करबे एक दुई चक्कर, तो अब खाली हाथे ना जा, जा तो कुछ लेहे जा। आजे बनवाई देत हैं अचार हम, आज आम आई जाए तो काल तक बन जाए, काल लइके संझा तक चले जाया। तुहूँ नीक बाटू। अबे पियड़े में से आम न तूरा गा, हम अचार तक कै सोच लिहू। इतना तुहें का लागत है कि फुर्त है सब बनाई दिए? फालतू के। हमें जात ही जाए दे, फिर काल परम जाबे तो लइ जाबे। तू देखे चला, हम का न करवाई देत। इनके सब के इतनी हिम्मत यह है कि ये सब आम के अचार न बनइहैं, हमरे बिटिया के न पठइहैं। आवे दे ना, बड़ी का आवे दे, तब देखी हम लइके आवे, तब बताई इनके सबके। हमका बड़ा बेकार लागत है, जब हम कपड़ा लत्ता पहिर तैयार होइ जाई कहूँ अपने मन से, तो तू हमेशा से हम्मे कहूँ जाए ना दिहू। नीक लागे, बेकार लागे, कौनो चीज बिना हमसे पूछे करत है काहे? तोहर इतनी हिम्मत कैसे पड़ जात है? अरे ठीक है बाबा, रिसिया ना, हम बैठे ही, हम ना जाइत कहूँ। तो मुँहा का बनावत है? जब ना जाए देत ही तो ना जा, बस। वाह देखा, दुलहिन ले आई। लाए होए ना लाए, हम तो ना जाए पाएन ना। का होइगा दुलहिन, थकी गऊ का? हैं? हाँ अम्मा, थकिन गएन। अकेले हुआँ से आवत आवत घामे मा आम बीनेन, उठाएन, भरेन, लइके आएन, थक जाबे करेन। पानी का कहि देत ललका दखिनहा केहू एक जनी का लिहे होती। ए दखिनहा, ललका, लाओ पनिया दई दे हमें एक गिलास। का हुआ बड़की जी, बुलावत यहाँ का? अरे बहिनी, एक गिलास पानी पियाए दे तू, बगिया से आए रहन, थक गएन, घमान रहन। ए चल तू ना घरा, वहीं पिया, हियाँ का करे के बैठत यहाँ, हियाँ घामो लागत है। आई आम का करे लावे लागू, आमे कौन जरूरत रही? अरे बड़की जीजी, फिर आम ले आऊ, तुका के कहे रहा आम लइके आवे का? का करबू अचार खटाई फालतू के, बिना मतलब के काम बढ़ावे वाली बात यह है। काहे बहिनी, अब की आम के अचार उचार ना बने, हैं? तोरा सबके कौन इतनी मोटासी चढ़िया कि बनवा खाए के अलावा और कौनो काम ना है, तब्बो अचार खटाई ना बनावा चाहतू? का बात यह बतावा? अरे अम्मा, हम ई नाय कहत रहन, हम तो ई कहत रहन कि 5-7 किलो अचार धरा है, केहू खाबे ना करत अमवा ला, अतना अम्बरवा क बना रहा, कटहरवा क बना रहा, हर चीजिया का तो अचार है। का फालतू के जांगर खर्च करे और पैसा रुपया लगावे हम तेल पानी, कोई नाय खात है आमे का अचार। अब कुल बाजार के खरीद के आवत है, सतरंगिया नौरंगिया वाका खात है लड़के, एका पूछबे नाय करते। तब फालतू का बना का पेड़े में रहा पक्का खावा जाए। सीजन का चीज ये बनाई ले, कोनो वो है मोल के लावे के, अपने बगिया में फरा है, लेकिन नाही, अब बाजार के जा सब कुछ अच्छा लागत है, घर के नाय। ई कवन आदत खराब कर देत गऊ लड़कन के कि घर के अब अचारो न खइहैं। खा पानी तो सब बहरे के भवे रहा, अब अचारो होइगा बहरे के। ऐसा कुछ नाय ना, अचार बने हमरे, ढेर के बने और धरा जाए। बाजार का अचार अब की ना आए, और जौन धरा है ओका निकाल ले लड़के खाए। अब खाए पिए में जबरदस्ती कीन जाए अम्मा, जब लड़िकन का नाई पसंद है, तो का करबू? जबरदस्ती खवबू उनका घर का अचार? घर का अचार का जमाना गा, कोई नाई खाता एका, जौने मेर बनवावत हू। जैसे बहरवा के चीजिया खात हू और खवावत जात हू, ऐसे रैठान रोज बीमार, रोग बीमारी पकड़े और रहत तोहरे सबके। हमरे सबके जमाना रहा, कुल घर के खात रहेन, घर के लड़िकन का खवावत रहेन, न लड़िके बीमार, न हम सब बीमार। पता नाई अम्मा, जब देखा जब तबीयत खराब रहत हो, कहत हू नाई बीमार रहित, नाई बीमार रहित। अरे त बुढ़ापा के शरीर या बीमारे हुआ भाई, लेकिन पहिले का त ना रहा। जस तोहरे सब डॉक्टर खिया दौड़ दौड़ जात हू, यस नाई गएन कभो, समझियो कि नाई? हाँ, तो अचार ना बने, ई आम कोई खिया दई दा गाँव देश में। अचार के कौनो जरूरत नाई, सही में केहू नाई खात है, ना तोहार लड़िके खाए, ना हमार लड़िके खाए। हमरे सब केतना खाए डारब, एतना धरा है तमाम अचार, ना तो एतना केहू के मेहनत करे के समय बा और ना एतना तेल मसाला फालतू के है, जवन लगाए है टिरिक। अचार तो बने और केहू खिया आम ना दीन जाए, समझियो कि नाई? हाँ, तो हमरे समझ में आइगा काहे के बने। अरे बिटिवन खिया दइहैं ना अपने, यही लिए दे कहत यहाँ, यही लिए इतना रटत जात यहाँ। हाँ अम्मा, अब हमहू समझ लेहन कि ये दू जनी ना बनवावा चाहती, तू काहे बनवावा चाहत हो? कहे तुहे बिटियन खिया उठाए के देख है, तो कौनो बात ही नाई ना, बने तो बन जाए, ना बने ना बने, हमार काम रहा आम लाउब, हम लाई देहन, अब बनवावा या ना बनवावा। अरे, एनहन तो समझ गई हम काहे के बनवावा चाहत रहन। सोचे रहन बिना बताए काम चल जाए, लेकिन एनहन के समझ में आइगा कि बिटिया खिया अचार देवे, यही के मारा। अरे तो अमवा पठाई द्या ना, बच्ची हरे अपने बनाए लेइहैं। ये बुढ़ऊ और डीह का डेला करइहैं, बिटिया हमार मेहनत करिहैं, तेल मसाला लगइहैं, ऐसा ना। नाई, नाई, आम न भेजा जाए। हर बार अचार जात है, का सोचिहैं उनके घर के बनई कि हर दाएं अचार बनई के पठवत रही, अब की अमवे पठाई दिही। का सोचिहैं, कह दिहु कि हर बार अपने घरे के ताए बनत रहा तो बनवाए दीन जात रहा, अब की घरे के ताए बनबे ना भा। अरे जब हमरे सबके नैहरे ना आम पठवा जाते तो बिटियन के अचार का करे जाए? मान ला रिश्तेदार हैं, उनके नाई बाग बीरो है, ज्यादा नाई फरा, तो पठाई दिहु तो कौनो चोरी वाली बात ही ना है। लेकिन ओकरी ता इतना कलेश करत गया, तो अब कहूँ कौनो रिश्तेदारी में कौनो चीज न जाए। हाँ, सही कहत यह दखिनाही, आपन आपन सब समझे। अब जब हमरे सभे कहूँ आम, अमरूद, कटहर कुछ दई देहन बड़हर, तो ओकरे ताए सब जनी मिलके पंचायत करत गई, लड़ाई झगड़ा करत गई। हमरे सबके घरे वालन का दलिद्दरी न काव काव कहत गई। अब अपन एक देखता ना है, सबके बगिया है, सबके फरा है, सबके बनवे आवत है, सब बनई लेइहैं। हे लखा, भतार काटक बिटिया लोग, हम बताए देत है, ज्यादा बजिंदा बने के जरूरत ही नाई ना। सब रिश्तेदारन के बराबर में हमरे बिटियन के घर है। का समझत या तू अपने आप का? फालतू बकवास करत जात हो। बहिन बिटिया का चीज सामान न दीन जाए तो का बेटवा के ससुरारी दीन जाए? उचित अनुचित सोच के बोला करा। बेटवा के ससुरारी हमें सामान पठवे के कवन फर्ज होत है? बेटवा के ससुरारी से तो लाद लाद आवे का चाही, तो उल्टा हियाँ से जात रहा। यह बात ही के झगड़ा भा। और बिटियन का तो सारी दुनिया देत है, संसार के नियम है कि बिटियन का देक चाही, तो देबे। कह पावा तो करा, ना कह पावा जवाब दे जा, हम खुद दे देबे, समझियो कि नाई? हाँ, तो जवाब है हमार, हमरे सब अचार बनाई के ना देवे, अपना देख हो तो बनाई डारा, पहुँचाई डारा, हम सबका कौनो मतलब ना है, ना हमरे रुपया है इतना दान करे। अरे आम बरिया में भरा पहुँचवाए दे, बनाए लेइहैं बिट्टी हरे अपने घरे। एक गिलास पानी एन्हन नाय पकड़ाई, बगिया से जारी मारी के आएन। अब बात पकड़ाई दिही 100 ठो। अतनी मामले बाज हैं एन्हन ना कि पूछा ना। अरे जाए दे बहिन बिटिया खिया जाता है तो कौन का घट जाता है, फालतू का। सही कहत है बड़की जीजी, बिल्कुल सही कहत है कि एक गिलास पानी नाई दिहन और बात पकड़ाए दिहन, लेकिन जब अनुचित बतिया होत है ना तब बोले का परत है। तुहिन यहू ना तनी के सब्जिया में तेलवा ज्यादा डारी देई थी तो चिल्लात हू, धनिया मसाला तनी सखर कई देई थी, लुटपुट बनाए देई थी तो चिल्लात हू, कहत हू इतने बड़े परिवार में इतना तेल मसाला देबू, डारत जाबू तो घर के खर्चा कहाँ से चले? लेकिन हमहू जाना चाहित है बड़की जिज्जी कि का अचारवा मा नाय तेल मसाला लागत का? जैसे सब जने के ताईं छूट मिलत है, वैसे हमरे सबका छूट मिले के चाही बनवे खाए का ना। हमरे सबका पाबंदी लगाए लगाए, बचत कइ के माल अलग सप्लाई होए। कब पकड़े रहा तोर हाथ के रे? हाँ, कभो कम पियरा उयरा भय रहत है, कम तेल मा सब फुलेल रहत है, तो कहि देइत है कि कम उकर ल्या, करे के इंतजाम हमका परत है। अम्मा हमहिन का कहत ही कि इतना खर्चा काहे क करवावत यह, इतना खर्चा काहे क होत है, इतना तेल मसाला काहे क परत है, तो हमें बोले के परत है। जा बैठी यहाँ सामने, पूछ ला, उड़ावा तोहरे सब, हम ना मलकिन बनी यही। लेकिन अचारवा अगर बहिन बिटिया खिया ताईं बने तो जरूरी है बनबो, ऐसे सीजन के चीज आटे, ताजा बन जाए, जौन पुरनका है उ खाए उठे, ई थोड़ा दिन का धए उठे। बड़की दुलहिन ठीकै कहत यहाँ, ई कौना बात यह तोहार सबके? पूरे दुनिया मा जेकर जेकर आम फरा है, नाई फरा है, कुल मनई अचार बनाए रहा हैं, और तोहरे सबे तनी के अचारो नाई बनावा चाहत यह हबके के। बड़की दुलहिन बाबू काहे का कहत यहाँ ना, वका हमहू क पता है। जैसे अचारवा बने तैसे डेब्बा क डेब्बा भर के अपने नैहरवा खातिर चुप पे धइ लेंगे, अपने बहिनियौरे खातिर धइ लेंगे। हमें नाई पता है, ऐसे अम्बरवा क बनाएन, कटहरवा क बनाएन, जौने चीजिया का अचार बनाए के धरी थी, डिब्बवे गायब हुआ था सोझे। बोली तो ना कि घर मा झगड़ा हुए। हे ललका दखिनहा, होश मा बोलियो, नाई झटवा उखाड़ के पटकब, सही हो जाबो। चोरी लगइबे तेरे हमें, चोरी लगइबे कि हम डेब्बा के डेब्बा अचार चोराई के देई थी, जवन उनका सबका दे के रहत अलग से बनाए के देई थी, ना सामान पहुँचवाए देई थे, खुल्लम खुल्ला देई थे। तन्हन की तरह चुप्पे चुप्पे माल सप्लाई नाई करित, जवन माल तन्हन सप्लाई करत है। बहिन बिटिया खिया अचार क कलेस के अपने घर से देता कलेस, तन्हन तो बहुत ज्यादा होइ गए हैं। ए बड़की जिज्जी, तुहू सही से बात किहो, जवन अखिया से देखे ही, वह कहत ही। हमें ज्यादा तउआ आए के न देखाओ, ताव हमहू के देखावे आवत है। तुहू होश मा रह के बोलियो, एक बार ना कई बार डिब्बा डिब्बा अचार गायब भा है, और हम सब कौन माल सप्लाई कइ देन, वह बताए चला। शुभ बोले, शुभ बोले, चलनी बोले, जेकरे 72 छेद, जैसे अपना कुछ देहिन ना है, दूसरे के कहत ही, उ तुहका ना हमका कहत ही। जौन हमरे कल्लुआ के पापा ले आवत हैं समनवा सहरवा से, थोर मोर चीजिया दई देई थी भैया वैया कह के, वह आया नमकीनिया, बिस्कुटवा, सबुनवा, तेलवा, वह आया कहत ही हम। अरे, वह उनसे पूछ के देई थी ना, उनसे पूछ लिहु अब के आई हैं कि कहे रहत हैं कि नाय, वह खुदे सबके हिस्सा ले आवत हैं। फोन कइके हुआँ बताए रहत हैं अपने सरहज और सारी से कि तोहरे ताईं लाए ही, अपने दीदी से, अपने नंद से मांग लिहु, तब पठाई थे, समझू? अतनो ना चट्टी नहीं ही। हम कही थी तोहरे सब हियाँ से चली जा, नहीं ठीक न पड़े। बहुत बुरा हुए, जितना जे बाटू ना सब अच्छे से समझी थी। मने अचार न बने इनके आलस के मारे, जनी सोवे छुट्टी ना पौती है, जनी वीडियो बनावे छुट्टी ना पौती। चला यहाँ से, फालतू बकवास करे का, करे का ना कहा, जंगल चट्टी नीन चली यहाँ फालतू के चोरी चकारी लगावे। अचार बने और जहाँ जहाँ जाए खोए तहाँ तहाँ जाए, जौन करे खोए कइ ले जाओ। हाँ तो जाओ बनाई लेव ना, जाओ बनाई ले, अपने कुल इंतजाम कइ लिहु, मसाला वसाला भूज लिहु, पीस लिहु, तेल मसाला के तैयारी कइ लिहु, जा बनाई ले। अब बना बना ले जा पहुँचाए दा, जितनी भली बनाए खोए जा, सास ससुर नंद देवर सबके भली बना। चला, हमें ना भल मनसाही लूटे का, हम चले नहीं यहाँ से। ए माई लोग, अबहीं हम बैठी नहीं यहीं, फैसला तोहरे सबके हुआ तू करे वाली। चली जा दूनो जनी, जांगर चट्टी नहीं के। ए बड़की दुलहिन, जा तू धनिया वनिया भूजा, हम लावा एका चीरी थी। बनाए बनाए 10-10 किलो का डब्बा पठाइब अपने बिटियन खिया। देखा एन्हन का, और घरे ताए बनाए के धरब। अब और आम तुराइब काल। अब देखाउब इनका कैसे अचार बनत है। ना सोचत है नहीं का अहै बनवाए का वो हिम्मत। अरे तनी जगरवा हट गया तो चाहे जौन कहा। हाँ, हाँ, बनावा, पहुँचावा, हम नाई बाझी ही। एक कली अचारो का जीभिक तरे न धरब। कहा तो कसम खाए ली, समझियो? ना हमरे तेले मसाला के हिम्मत ही, ना पैसा है, ना हम बनाउब। हाँ, और हमहू कसम खा सकी थी, तोरे अचारे कोरी नजर फेर के न देखब, समझियो? ना हम देब, ना हम करब, ना हम खाब। चल रे दखिनाही यहाँ से। जब देखा जब संग्रामइ ठना रहत है, है नहीं तो। अरे सोझे ना कहि देती, उनका नैहरे पठवे के है, तो वह बाझी हैं, और इनका बिटियन खिया पठाए के है, तब बाझी हैं। हमरे सबके नैहरवा कुछ चला जात, इनके छाती फाटत है सास पतोह के। वह तो हमहू चलत ही, जब हम अपने घरे पठवे ना पाई, तो हमहू न बनवाउब। एनन का बहुत कपारे चढ़ाइ लिहू अम्मा, समझिउ कि नाय? देख ले कैसे जवाब दे दे चली गई। चला कौनो बात ही नाय ना, ले आउब आम, बनाउब और सब खिया देब और पहुँचाउब। देखी ते एनन का करत ही। बहुत ज्यादा दिमाग खराब किहे हैं, बहुत ज्यादा मास्टराइन बनी हैं। चढ़ी तो गई एनहन कपारे पर। घर का कौनो टहल ये करा ना चाहती। होली पर तब ये चिप्स पापड़ बनवे कचर करे, दिवाली पर तब मिठाई बनवे में कचर करे, ये सीजन में आमे कचर करे, हरदम एनहन के कचरा है। अरे आप लोग बतइहें, का हम गलत कहत ही? सीजन के चीज आय, अगर तनी के बहिन बिटिया खिया चला जाए या बहिन बिटिया या नात रिश्तेदार खाए लेइहें तो कौनो बुराई है? हैं? अबे तक रहा ते एनहन चोराए चोराए टाफी, बिस्कुट, कपड़ा, साड़ी कुल पठवत रही नैहरे। झगड़ा होइ गए तो अब एनहन ठान लेहे हैं कि ना अपने हियाँ पठाउब और ना इनका सबका दे दियब। यही ताए एतना चिढ़ी हैं। एक गिलास पानी का नाय रही हमरे, और चिढ़े खातिर एतनी यहाँ। बतावत जइहें आप, ई कौनो बात या एनहन के? हैं? कौनो बात नाय ना। सोचत यहाँ बड़की जिज्जी के बनवाई ना। अरे जवन चटाकेदार अचार बनाओ, वैसे अंगुरी चाट के रह जइहें। अड़ोसी पड़ोसी सब ललचइहें। नात रिश्तेदार जहाँ जाए, कुल सब बखान करिहें। देखिहें आप सब। ना एनहन का लागत है, एनहन कई लिया थी कुल टहल, हमरे सबका कुछ ना आवत। अब के कई के दिखाई दे इनका सबका कि तोहरे सबके पथा से ना है घर चलत, हमरे सबका आवत है। बड़की पतोह हमार जब आ रही, दोनों मिल के कई लियत रहन, ये ना आ रही त अकेले कुल कई डार रहन, लेकिन एनहन आई तो आग बरसावत यहाँ, हर घड़ी झगड़ा, कौनो तिथि त्योहार बाकी नाई है। आप सब वीडियो देखिहें और लाइक, कमेंट, शेयर कम ना करिहें। बहुत मेहनत से वीडियो बनत है, लेकिन आप सब हाँ ना कि देख के निकल लेत, कमेंट ना करते। हमें आपके कमेंट का इंतजार रहे और ज्यादा से ज्यादा शेयर करिहें, ज्यादा से ज्यादा लाइक करिहें। कहा हाथ जोड़ ली, कहा ऐसे समझ ले। अब आप सब एक बात और बतइहें हमका कि जैसे हमरे हियाँ हर त्योहार का चिप्स, पापड़, मिठाई और ये का सब बनावे का अचार, खटाई या वैसेन कौनो बड़े काम यानी खाना बनवे से अलगे कलियस होत है, ऐसे का आपो सब खिया होत है? जकरे जकरे घरे होए, कमेंट में जरूर बताया, हमें आपके कमेंट के इंतजार रही।